तीन तीर बाचा बान्हा हमरे हाथे पे। हो जाए, तू ही वोट 200 वोट पूरा मिले हमइन। 200 वोट हमरे तरफ से फिक्स बा। 150 वोट मिलेला पेटू भाई के। 150 वोट हमरा ओर फिक्स बा। पक्का कक्का? पक्का। बेइज्जती न होइ पावे तब प्रधानी हम फिर लड़ जाब। हाँ। हाँ, प्रधान। चला, अब प्रचार कइ दे, देखा, और सब प्रत्याशी जवन बाटे। और का करबा? जे वोट लड़ाई वाला रहा, उ तो प्रचार कर ली, चला, हम सब प्रचार कर ली। अरे तो यार, एक बात सुना मुंशी। हाँ। अब जे प्रचार करत करत भाई, हम वर्तमान प्रधान बाटी, हम चार दिन लेटे प्रचार शुरू करब ना। बतिया ठीक है। जनता मोह मोह बोलता है, वोट दे भी दिया कि तोहरी के न्याय प्रधान के काम ना आए कि है। एक काम करा, जानत है? हाँ। पहले वही बस्ती में चला और वही गुरहू कक्का के लगे, वो भाई वही वोटर के जवन है, मुखिया हैं, उन्हीं कहे पूरा वोट मिलत है। पहले चला गुरहू कक्का से भेंट कइ ले, ओकरे बाद जानत है लपेटू कक्का के लगे चली, उनसे भेंट कइ ले। चला, जितना गाँव में कुल बाटे प्रधान लड़ा था, उनसे चला बात करनी जाए। अरे यार, उनसे कवन बात कइ लेबा? वो सब लड़त हैं, लड़ाई हमार मुकाबले थोरो कइ पइहैं। 5 साल प्रधानी चाप किहे बाटे। ऐसन प्रधान केहू ना मिला बाटे। अरे तो मुंशी ऐसे कमवाई किहे हम 4 साल। केहू बंगला बनवा, केहू लैट्रिन बनवा, हमरे घर कुछ बनौबो ना किहे। अरे यार मुंशी, देखा सब घरे बनवाए दे, तू हमार बहुत खास मनई है यार। अब की दाएं प्रधानी जीते तो तोहार पहले बियाह कराऊ। चला। ओकरे बाद तोहार एक लैट्रिन, शौचालय, ओकरे बाद जानत है तोहार एक पशु सेटो दे देब। चाप के बनवाए ले, खाली हमरे साथे रहा, पूरा जनता में एकदम माहौल बनाए रहा बस, जाना। तो कुर्सी उर्सी जिन दियो, सोफा ले। सोफा लेबा? हाँ। तो चला यार, तोहे एक सोफा ही देवाई देब। एक काम करा, जाना मुंशी। एक ना, चार ठे। चला, चार सोफा ले लिहे यार, जौने तोहरा मिजाज बना रहा है कि हाँ, प्रधान के मुंशी है, जज्बा रहे ना। चला, अब चला, गाँव चल जाए। खाई ले घींच के सरवा आज, और एक लोटा माठा पी ले है दुपहरिये में। चली आराम कइ ले, हवा बहुत बढ़िया, नाहीं ते घर में सरवा पक्सा ही लागत है। चली आराम कइ ले। मुंशी, गुरहू कक्का त राव के टंगी फैला बोला रहा है। हाँ, लागत है कितना खराब। कक्का, ए कक्का, अरे पलागी। के भैया? पलाय कक्का। मुंशी बैठ जा, बैठ जा। चीन्हत ना आया कक्का? हाँ। अरे हम प्रधान, प्रधान। अच्छा, हमरे प्रधान? हाँ। अरे त और कहाँ दूसरे के प्रधान हम आई? कहो राजू, तू 4 साल 3 महीने कहाँ रहा? अमेरिका, अमेरिका त ना गया रहा का? अरे नाही घुरऊ कक्का। नाही भाई, देखाना नाही तबे कहत है। इतना काम प्रधानी में कहत है कक्का ना, ब्लॉक पे जाब, जिला पे जाब, ओकरे बाद काव कही जात है, वही पंचायत कहता, वही पंचायत कहता, उनकर ई कहता, उनकर बड़ा काम बा घुरऊ चाहे जवन काम है, ब्लॉक पे, पंचायत, पंचायत, लेकिन तोहार कुछ जहिरियात ना है, आज हम 4 साल से देखत है। असल बात कक्का, बात ऐसे न बे कि जैसे 4 साल त हमें सीखे में लग गए। हाँ, तो सिखबा तू वही, लेकिन कुछ तोहार जहिरिया है ना। अरे त कक्का, नवा नवा प्रधान भए, 4 साल सीखे में लग गए। अब जवन 1 साल बचब ना, गड़िया फार के काम करब हो। 1 साल में राजू का करबा तू? तोसी कह रहे कॉलोनी हमार और राशन कार्ड बनवावे, पेंशन लगवावे के, राव तो तीनों में से कम ना की है, का तोहार जना 1 साल में अब। अरे यार कक्का, एही दाएं अगर हमें प्रधान बनाई देबा, तो तोहार जान लिहा कि सारा काम होए। हाथ गोड़ देखा, जोरे से काम न चले। प्रधान ऐसे अगली दाएं तोहे बनाई दे कहत रहा, अदकी दाएं तोहे वोट न देब हम। अरे कक्का, तू का समझत ह? हमें प्रधान के यार देखा, हम कहे गुरऊ कक्का, काकी का नाव है? ऊ, अरे यार, याद ना आई आवत काकी के नाम तोरे। देखा, हाँ, है। गुलब्बो है, गुलब्बो। देखा, गुलब्बो और वाइफ ऑफ घुरहू। घुरहू, घुरहू। एक नंबर पे देखा, काकी के नाव बाटे। एक नंबर में लगावा, चाहे 2 नंबर फोर, वोट तो अतकी न देब बस। अरे कक्का, एक नंबर पे नाव बाटे काकी के। अब आवास आए, पहिले काकी के आवास मिले। पेंसिल हमरउ लगवावे के बा बुढ़िया के, और राशन कार्ड, लेकिन तोहार एक्कउ नाहीं राजू जनात है। अरे यार काका, कुल होए, तू परेशान जिन हो। देखा, अब की दा हमें प्रधान बनवा। वोट दे दे बापा, वरना नम नम। तोहार इज्जत ना जाता। कहाँ चमचवा लिया के अपन टहरत हा हो? ए कक्का, चमचा जिन कहा, इनका मुंशी है। मुंशी है? ए राजू, हम कहे चमचा है। हम कहे घुरऊ कक्का, अगर अब की दा हम प्रधान होइ जाब, देखा लिस्ट में तोहार नाव आवास एक बाटे, आवास ज्यादा से ज्यादा 2 महीने बाद तोहार आइ जाए। अब की तू प्रधान होइ जा चाहे ना भाई, देखा ओट ओट हम देब ना। अरे घुरऊ कक्का, लागत तोहार तबीयत खराब बाटे, तू एक काम करा। तबीयत भाई हमार खराब है यार, लेकिन एका ला पहले पकड़ा। लाइत ले। ला एका तू। हाँ, लेकिन तू सोचा था ना, जा दवाई दर्पण ले ली है। दवाई दर्पण लाई ले, लेकिन जौन तू सोचा था कितना घुस पानी दे देब ना, लेकिन ओट ना देब, ओट तो ना देब अब की दाएं। पैसो धाइन लेत है, तबीयत यार कक्का, कहत है तोहार कुल काम होए, परेशान है। हाँ भाई, तू राज कुछ करा, जा, अब हमरे दुआरे जा, जा। चला। जाओ, मुंशी, जा। जात है कक्का। हाँ, हाँ, जा। पलागे। आराम आए। जा, जा, खुश रहा, जा। चला हो। ओट ना घंटा बाबा जी के लिए बतुअत के। कहो बतावा हमार, न पेंसिल लगवाएन, न कॉलोनी आई हमार, न राशन कार्ड बनवाएन, इन्हें वोट दे दे। 4 साल 3 महीने गायब रहेन। ए, बतावत हन, इतना काम रहा, इतना काम रहा, एक वोट न देब। चली, सोवत रहे, आज जगाइ देहेन। ये बाटन तो लपेट। माल मड़हे में रच के हवा लागत सकून बे। बैठे मुंशी बैठे। अरे भैया, नमस्ते। नमस्ते। और का हाल बा लपेटू कक्का? तोहा चिन्हत नाहीं है। हमें चिन्हत नाहीं है? नाहीं तो है यार, अरे नाहीं। यार, चिन्हबा न करबा, हम प्रधान। तो का करी प्रधान है? अरे यार, हम कहे देखा, अब सामने आई अब चुनाव, हम कहे चली भाई मिलजुल लेई, सबसे भेंट घाट कइ लेई। मिलजुल ले, अब 4 साल दिखाना है। अरे तो यार लपेटू भैया, जानत ना है कि इतना काम रहा। हाँ, सरवा। काम है रे, वोट लेके बाद काम ना है ने, 4 साल ना दिखाना, वोट लेके बाद दुआरे पहुँच गए हैं। अरे तो यार बतिया सुनबा, देखा ब्लॉक के काम, ओकरे बाद गाँव काम, इतना प्रधान के ऊपर लोड बाटे न, हमहा जानत है कैसे कैसे प्रधानी चलत बाटे। तो का करी आई है? हम कहे देखा चुनाव सामने बाटे। हाँ। 9 महीने चुनाव बचा बा, एक नाते जैसे प्रधान बने रहा वैसे एक दाएं और प्रधान बनाई दिया। जितना कहे रहे कि पूरे बस्ती में कॉलोनी देब, एक काम ना करे है, कहे रहा कॉलोनी देब पूरे हमरे बस्ती में, न कॉलोनी दिखे, न शौचालय दिखे, न रोड बनवाए। सबसे बड़ी दिक्कत रोडे के बा, पानी बरस देते तो सरवा नरक हो जात है। अरे यार लपेटू, तू समझत ना बाटा उ, रुक जा। ए मुंशी, हमें दे लिस्ट, हमें दे। देखत है ओ, गुलब्बो ना, तोर मेहरारू ना गुलब्बो है ना? हाँ, हाँ। गुलब्बो वाइफ ऑफ लपेटू। हाँ। दूसरे नंबर पे तोहार नाव बा आवासे के। ओकरे बाद देख लिया, जितना तू घर एह प्रधान में कह रहा, एह प्रधान में आए ना आवे तोहार। अरे ते यार, कहाँ से आवत? 2018 में जवन लिस्ट बनी रही, हाँ। ओकरे बाद से सरकार साइट बंद कर दिएस, खोलबे नहीं आए के। अब साइट खुली है, अब सबके नाव जाए के जियो टैग कराए है, ओकर जांच पड़ताल करवाए दिए, सबके नाम क्लियर होइ गए। ज्यादा से ज्यादा 2 महीने बाद आवास सबका आ जाए। हमें तोहार आवास अब चाहे ना, अब तोहार अपने बस्ती को टेक्कल देवाए और तू जितना जल्दी चला जा हमरे दुआरे से। अरे यार लपेटू कक्का, समझत ना बाटा यार, तू अब की दाएं प्रधान हमें बनाई दिया, ओकरे बाद ते देखा आवास क्लियर होई, जब शौचालय भी क्लियर कराए दे, ओकरे बाद जितना डगर कहा था ना, डगर राजू इंटरलॉकिंग करवाओ, वो जान ले वीआईपी ईंटे ना है तोहार ना चाहे तू जा मेरे दुआर, तोहे अब की वोट एक कम देवा अपने गाँव वाले से। अरे यार, लहे मुंशी। जितना जल्दी सके तू जा राजू हमरे घरे से। चला हो मुंशी। राजू, जा। आ जा। हम कहे लपेटू कक्का चलत बाटी जाना। जरा, एक हाथ है, सथवा चमचा लिया ली है। जौन कहा कोई प्रधान से कहा, हमका जिन कहा, मुंशी है हमका। अच्छा, मुंशी यार। मुंशी मार बहुत टाइट बाटे। चला हो मुंशी, देखा हम कहे कि पूरा बस एक काम देब राजू, तोहे कहे जाए के। वोट एक्का मिले, शांति से जाए। ससुर के 4 साल देखाने नाहीं, कह रहे तोहरे बस्तिया सबके कॉलोनी देब, शौचालय देब, सड़क बनवाएब, एक्का कहे। कहो मुंशी। हाँ प्रधान। तू तो राजू कहा कि सब मोह मोह बोलत हैं, तोहे वोट देबी दे प्रधान। हाँ। और जेकरे दुआरे जात है राव सोझे बैठा ना रहा देत, कहत भागा हमरे दुआरे से। काल तक ले सही रहे न, तो ये गड़बड़ा गया ने, जौन चुनाव में नाहीं लड़त हैं। वो सब गड़बड़ाए दे है ना। हाँ। एक काम कौनो कर। जुगाड़ लगाओ यार प्रधान। अरे। कहाँ प्रधानियो चली जाए, वहाँ मुंशियनो चली जाए। कहो प्रधान, कौनो तगड़ा जुगाड़ लगावा, हाथ से ना जाए के चाहे प्रधानी। ई तो सही कहा था मुंशी जी, जुगाड़ तो लगाई देइत है, रुक जा, दिमाग चलावत बाटी। कॉलोनी के लिस्ट साला बनवाइन दिहे बाटी। शौचालय के लिस्ट जमई बाटे एडीओ पंचायत लगे। हाँ। और आहो, जुगाड़ आए समझ मुंशी, ऐसन जुगाड़ लगाओ, कसम भगवान कहत है ने कि अब्बे जितना जनता बाटे ने, हाँ। सबके गँड़िया फाड़ दिया। गँड़िया न फाड़ दिया, सब जय जयकार प्रधान करे लगी हैं। हाँ, शराबी प्रधान जिंदाबाद, शराबी प्रधान जिंदाबाद। देखा जुगाड़ लगाए दीत है मुंशी, तू पकड़ा एका। जे चुनाव लड़त रहे, वो कहे। फोन लगावत पहले हमें, देखा बुलाए पहले गुरऊ कक्का के। हेलो, हाँ गुरऊ कक्का, अरे पलागी, पलागी। हाँ, अरे हम प्रधान बोलत है, शराबी प्रधान। एक काम करा कक्का, कई घर बाटा? 25 ठे? पच्चीसों घरे, पच्चीसों जने का आधार कार्ड जल्दी से लेके हमरे घरे आवा, फट दे, एको मिनट लेट ना हो पावे। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक, आवा। बहुत तगड़ा जुगाड़ है। गुरऊ कक्का आवत बाटन जाना। और रुको, उनकर का नाम रहा हो? लपेटू। लपेटू। लपेट। हाँ यार। हाँ लपेटू, नमस्कार। अरे यार, हम प्रधान बोलत है, ऐसे बिसर जाबा राजू। एक काम करा, तोरे ये कई बस्ती बा? अरे हम कहते बस्ती हो, कई घर बाटा? 20 ठे। एक काम करा, बीसों घरे के सबके जल्दी से मेहरारू का आधार कार्ड लेके आवा। हाँ, हाँ, जल्दी से आवा, जल्दी से। ठीक बा। मुंशी, आवत हन जाना, एक काम है क्या? जानत बाटा, जुगाड़ लगाए दे, मुंशी। हाँ? जुगाड़ बहुत तगड़ा लगाए दे जाना। का हो प्रधान के तबियत पलाया? अरे कक्का, पलागे। हाँ, पलागी करत हैं, खुश रहा। लेके आए हैं आधारवा? आधार कार्ड लेके आए, का बात बा? एक काम जानत है, लपेटुओ फोन के रहे भाई, तक आए ना हो। का हो प्रधान, का करे बुलाए है? अरे नमस्ते भाई, नमस्ते, नमस्ते। नमस्ते जा, तोहार तेल ले, बुलाया का की बतावा? अब यार देखा, हमरे तक पास इतना समय बा ना जाना, बता दी भाई। हम कहे कक्का, हाँ। ई तोहार पूरा जितना घराना बा, जितना मालिक है तू, कितना वोट बाटे? हाँ भाई, 200 वोट बा। 200 बा? हाँ। तोरे वाला पेटू? हमारे में 150 बा। 150? हाँ। देखा कक्का, एक माइंड लगा, पहले आधार द। ई कई घर बाटा? 25? हाँ, 25 घर। 25 जने का आधार बाटे? हाँ, हाँ, सबके आधार। तोहार हो? हमार 20 घर बाटे, 20 बा। 20 आधार बा? हाँ। देखा कक्का, हमरे बहुत नाराजगी भई जाना, हमें बहुत तकलीफ बा, हम 4 साल गाँव में गए ना आए, और सब हमें कहत बा कि तू 4 साल कहाँ रहा, अमेरिका चला गया रहा, लंदन चला गया रहा। भाई, वैसे कमवे कर बस तबई के है। ऐसे में देखा कि बहुत गोपनीय बात रखा। हाँ। खाली दुनू जने सुनत रहा, बहुत गोपनीय बात रखा। और तोहरे अलावा और पच्चीसों घर के अलावा केहू जाने न पावे। और तू सुन, काहे देखा प्रधानी हमहू लड़त बाटे, हाँ। हमरे खिलाफो चार जने लड़त बाटे, केहू पता न पावे, ना काम जाए बिगड़े। देखा भाई, 4 साल हम कुछ नाई किहे। चाहे जवन होए भाई, देखा घुमा फिरा जिन बतिये बतावत जवन होए। देखा कक्का, 4 साल हम कुछ नाई किहे। हाँ, तो मान सब जानते हैं। देखा, शौचालय के लिस्ट एडीओ पंचायत साहब लगे ब्लॉक में जमा बा, ज्यादा से ज्यादा चुनाव पहिले चाहे चुनाव के बाद आ गया सब पैसा। हाँ। वो एक चीज, आवास के लिस्ट दिखाएन तोहार से एक नाव। हाँ भाई, भाई। देखा, तोहार 4 साल से आवत शौचालय और आवास, अबे तक काहे नहीं आए? अरे तो यार, जब सरकार दे तबे देब भाई, हम घरे से दे देब आवास और शौचालय? तो जल्दी बताओ, जाए घरे। देखा जवन हाउ बा, 40 बीघा जवन बंजर बाटे। अच्छा, हाँ, हाँ। अरे जहाँ हाँ, हाँ। सिंघरो उंघरो बाटे। हाँ, हाँ। 40 बीघा बंजर बा। हाँ, जाना? तो ओका कुल हमरे नाम कइ दिया। अरे मुंशी साहब, ओकरे बगलिए थोर के 5 बीघा अलग बाटे, तो 25 घर तोहार, 20 घर तोहार। हाँ। कितना बा? 45 घर। और देखा, खतौनी निकारे है, ई टोटल दुनू नंबर मिला के 46 बीघा जमीन बाटे। 2 बीघा छोड़ देत बाटी, और कौनो सरकारी काम होए बिद्या, 1-1 बीघा तोरे से नाव पट्टा कइ देत है। हाँ। हम भाई अब तक कुछ नाहीं कइ पाए, लेकिन ऐसन काम करब तोहई से बिद्या ना कि हमरे मरे के बादो याद करी, हाँ, शराबी प्रधान पट्टा किहे रहे। हाँ भाई, तो ठीक बा? पट्टा कइ देबा तो। जमीनी वाली बात है, वोट पक्की बे। एक बात पहले सुना, हम चलत बाटी, एसडीएम साहब, लेखपाल साहब, कानूनगो सबसे बात होइ गई बाटे, और तू सब वहीं आवा, और आ जाई, आज फाइनल कराए दे, जौने चुनाव पहले पहले तुम्हें से पट्टा रसीद दे दे हम। हाँ, हाँ, भाई, चलत हई, जरूरी बा। तू सब आवा, जा, सबके लियाई के आवा। हाँ, 25 जने के ना? हाँ, 25 जने के लिए, तू जा भाई, 20 जने के लियाई के आवा। हम चलत हई। चला। ए, ठीक, मुंशी, चलते हैं, बाबू। चला। राम राम दादा, जाना? हाँ। एक काम करा, तू चला बोल, जाना? मोबाइल तो रहा, ले चला। हाँ, मोबाइल तू ले रहा, लेकिन देखेगा फोन आवे तो बड़ा झूठ फुर बोले रही, जाना? हाँ। बताया जिन, ठीक बा? और चला, चली ओए। चला। आवा। कहो प्रधान। का मुंशी? चुनाव लड़े खातिर आज तो झूठ बोल बोल। अरे यार मुंशी, तू बात समझता ना यार। हाँ। प्रधानी जीते बिदे देखा, कर बल छल कुल लगावे के पड़त है। और तबे प्रधान बनत है। अब एक बात सुना। हाँ। जितना झूठ बोल पावा हमारी संती, उतना झूठ बोला। जाना? हाँ। और एक बात सुना, हम चलते हैं बैठब, हाँ। यहीं बैठ के हम आपन कलाकारी करब और तोसे तू इहे डगर पकड़ा और डगर पकड़ के जा। जब घुरहू और लपेटू मिले, तोसे कुछ पूछे, तो कह दिहे, "प्रधान वहीं बैठ के भैया रोवत है, न कुछ बतावत नाहीं है।" जाना? ठीक बा, हम चलत ही बैठ के रोब। चला, और ठीक तू बा। ये डगर पकड़ के जा, एक कुल हमें दे, एक कुल हमें दे। तू जा, जाना? कहो लपेटू, ये कितना सोर्स लगा लेंगे ना, लेकिन प्रधान टूट ना दी भाई। एक बात कह यार। का रे चेलवा, कहाँ जात है? अरे यार, मुंशी। अरे यार, वही तो प्रधान रोवत है ना, कुछ बतउबो ना करता ना। रोवत है? हाँ। कहो, कौन दिक्कत है, जौन प्रधान रो जात है? सभी ने रोवत है। पता ना, कुछ बतउबो ना की। एक काम कराओ, चली देख चल जाए। देख जाए। पता नहीं से आई है तो ओसे आवत हाथ गएन। कहो लपेटू। का भा प्रधान? चुप हो राजू। राजू लड़के बर्बाद विपद पर ये का बतावा महू सबके? नाहीं भैया। हमारी ओर की का? नाहीं भैया, लपेटू के उमरा ना गुरु कक्का हो। तब का भा राजू बताऊ को? अरे बात ऐसन फंस गई कक्का, हम का बताई? बात ना, तब उ चुप होवा भाई, अब हमसे आए रहे हुए जौन कह रहा ना हुई विद्या। अरे का तय कक्का ना? ये क्या आता है, डीएम कहाँ है? प्रस्ताव पूरा बन गया। और दस्तखत ओस्तखत कुल होई वाली रही जाना। होई वाली रही। तब लगे एसडीएम साहब के ट्रांसफर हो गया। ओकरे बाद फिर बहुत चिरौरी मिनती के हम कहे, देखा हम 25, 20, 45 घरे से वादा किए तो ऐसे कि एक एक बीघा पट्टा करब, लेकिन अब का बताई कक्का, कैसे पट्टा होई। ओकरे बाद जवन विपक्ष पार्टी बाटे ना, उ कहत बाटे कि अगर ई सार प्रधान होइ जाए, 45 बीघा जवन बंजर बा, सबके पट्टा कइ दे। यही के नाते ई प्रधान होइ न पावे। अब हम कक्का ई बिदे रोवत बाटी। अब तू रचिया जिन डेरा। हम ई बिदे रोवत बाटी कक्का ना। ए, जवन पट्टवा होए, डेरा जिन। 200 वोट बा हमरे लगे, 200। हाँ, हाँ, कक्का बा। 150 हमरे लगे, 150। हाँ भैया, लपेटू भैया बा। 300, 350 वोटवा पाइ जाबा ना, केहू तोहन रोक नाहीं सकत प्रधान बनै से। हमें ओकर दुख नाई बा कक्का जाना, हम प्रधानी हार जाब तबो हमें दुख नाई बाटे। नाहीं, अब तू प्रधान जीतबा। हमें खाली दुख इतने बा कि हम इतनी मेहनत करे, अगर हम प्रधान होइ जाई तो वहीं से एक एक बीघा पट्टा कइ देत। नाहीं, मेहनत अरे यार, जब कहे हा, त प्रधानिये जीते के बाद कइ देबे। अरे भाई, जब प्रधानिये जीत जाब, तब तो एक एक बीघा पट्टा कइ देब, तो वहीं से कम से कम लहसुन, धनिया, आलू सालू बोवे भरे के होइ जाए ना। हाँ भाई, होइ जाए। अब तू रच के डेरा जिन, अब तू प्रधानी जीतबा तुहिन। अब तू सब कहत रहे। बांटियात रहे, लेकिन अब तुहिन जीतबा। अब गए रहे तोरे दुआरे, तू भगाए दिए, कहा हम वोट ना देब, 4 साल देखा। उ केहू रहे वहीं दरिये पे, ओकरे गुस्सा लगिन जाए, तू 4 साल कतहूँ जान ला दिखाना ना है, और फिर जब वोटे के समय आए पहुँच गए अब, लेकिन डेरा जिन, बाटी हमसे ना। ए, लपेटू भाई के ना कुछ बोलत बाटन। नाहीं। नाहीं, तो अब के प्रधान जीतबा जरूर। अब की शराबी प्रधान जीतिहैं। हाँ, शराबी प्रधान की, शराबी प्रधान की जय। रोवा जिन राजू अब। पहले तुसे कसम खा, नाहीं हम 200 वोट, तू कसम खा, 150 वोट हम तोका देवाई। राजू, हम कसम खात है, 200 वोट तुहिन के देब, ओमे से एक वोट ना हटे पाए। तीन तीर बाचा बांधा हमरे हाथे पे। होइ जाए, तुहिन वोट। 200 वोट पूरा मिले हमें ने। 200 वोट हमरे तरफ से फिक्स बा। 150 वोट मिले लपेटू भाई के। 150 वोट हमरा ओर फिक्स बा। पक्का कक्का? पक्का। बेइज्जती न होइ पावे तब प्रधानी हम फिर लड़ जाब। हाँ, हाँ, बेइज्जती नहीं। और अगर हम प्रधान बन गए गुरु कक्का ना। प्रधानी जीते के बाद एक एक बीघा पट्टा सबके हो जाए। पक्का तो ऐसे प्रधानी जीते के बाद जैसे चार्ज हम लिही, ओकरे एक हफ्ता के अंदर अंदर तोहई से एक पट्टा कराउब और शौचालय, लैट्रिन, रास्ता सारे चापम चाप बनवाउब। जिन, आज उस प्रचार हमसे करब तोहार। हाँ, साथे मिलके। एक काम करा कक्का जाना, हाँ। ऐसे ना, शराबी प्रधान जिंदाबाद, शराबी प्रधान जिंदाबाद, ऐसे बोलत पूरा चला गाँव टहर जाए, तबे मजा आए। चला। चला बोला, बोला, चला का, शराबी प्रधान जिंदाबाद। शराबी प्रधान की। ए प्रधान, ए कक्का, ऐसे चला, ऐसे। हाँ, यही पूर्व में चला। हाँ, पहले चला, आओ, जवन। जय। शराबी प्रधान की जय। शराबी प्रधान की जय।